कहो, कहाँ से आवत हा भाई? मैं दुबई से आती। I am from Dubai. Dubai से आती? तो कहाँ जात है? मेरा एक दोस्त है ना, उसके यहाँ जाती मैं। तोहार दोस्त है कौने जिला में? जिले में नहीं, गांव में होती वो। गांव में होती, कावा होती? ये होती हमारी वहाँ दुबई की भाषा होती। ये भाषा तोरे दुबई में ऐसे होती, खोती, जोती, ऐसे कहीं वैसी भाषा होती। तुम नहीं समझ पाती। ज्यादा लेक्चर ना छांटा, या हमारा हिंदुस्तान, नहीं तो हियाँ उतार के मरऊ जानी थे। तुम यार पैदल क्यों चलती यहाँ से? अरे, हमार गड़िया ऐसे चलत है। इसको हमारे यहाँ दुबई में खड़खड़िया बोलती है। अरे, खड़खड़िया नहीं, यहाँ इमरजेंसी गाड़ी है, यहाँ देखा, अटक गए। तनी उतर के यहाँ, एमका तनी धक्का लगाओ तो। धक्का लगा दो। हाँ, पीछे तनी धक्का लगाओ तो चले। धक्का क्या होती? अरे, वहीं 4 कोस बा, वहीं भैंसा जाबा, संझा हो जाए, का पीछे से ढकेलो उसको। तुम यार तभी से बोलती, 4 कोस, 4 कोस, कितनी होती 4 कोस अभी? 4 कोस हमरे हियाँ वैसे दिखात रहत है, पीछे से उतर के का पहले ठेला तो। इसको? हाँ। रुका। तुम क्यों चढ़ती इस पे? अरे हम चढ़त तबे तो ये आगे चले। चलो। हाँ, चलाओ। अरे इधर को लाओ। पगलंठिन यहाँ कहा एकदम से? किधर को? आगे के ढकेले का। आगे को ढकेलती? हाँ, एक चल पीछे ढकेले का आगे। चलती, हाँ। चलती, चलती। हाँ, ऐसे चलाओ। चक्का इसकी नाचती? अरे चक्का नाचे, सब कुछ नाचे, का सीटियो नाचे। चलती। तुम खड़ी क्यों हो जाती बार बार यार? अरे ऐसे धक्का लगाए रहा तभी चलत है। पता नहीं कैसे का नहीं का होत है तोरे किहाँ। अच्छा ये बतावा, ये बतावा, दुबई में तोरे का का है? हमारे दुबई में बहुत बड़ी बड़ी बिल्डिंग होती है। बहुत बड़ी बड़ी बिल्डिंग होती? इतनी बड़ी बड़ी बिल्डिंग। इतनी बड़ी बड़ी बिल्डिंग तो हमरे यहाँ भिटवा परा है। भीटा क्या होती? हाँ, हमरे यहाँ पहाड़ पे पहाड़ है, जितना तोरे यहाँ बिल्डिंग हो उतना हमरे यहाँ पहाड़ बा। अच्छा। हाँ, और का है? हमारे यहाँ इतनी बड़ी बड़ी बुर्ज खलीफा होती। का बा बुर्ज खलीफा? बुर्ज खलीफा नहीं जानती? ये का होत है? वो बड़ी सी इमारती है, इमारती। हाँ। हाँ। और का है? बड़ी बड़ी जहाज होती। जहाज तो हमरे हियाँ के एक कोने के तो है न होए। और बड़ी बड़ी आदमी होती। आदमी बड़ी बड़ी होती। हाँ। घंटा इस लइके चला आवा है दुबई से, तो तोसे दुगना तो हम ही है। ये घंटा क्या होती? हमरे हियाँ जौन छोटवार होते उनका घंटा कहते हैं। अच्छा। हाँ। चलती, मुझे ले चलती मेरे दोस्त के यहाँ। अरे चले आए, वही मार हलबुलाए गया है तोरे। और तनी कुछ बतावा तो का है तोरे दुबई में? और क्या जानना चाहती तू? अरे का का है, वही तो कहा था, हम तो जाना चाहता है कि दुबई का, तो दुबई, दुबई भाषा तो तोहरे की पता नहीं कौन बोली है। आती नहीं, बड़ी बड़ी वहाँ चिरई होती। चिरई इतनी बड़ी बड़ी होती, ये कैसे होत है भैया? चिरई नहीं जानती? का बा चिरई? चिरई यहाँ कुल होगी। हमारे यहाँ एका चिड़िया बोलत हन, चिड़िया हर प्रकार के होत हन। और यहाँ बहुत बड़ा बड़ा होत, हमरे यहाँ चिड़िया तोहका लेके चला जाइए तो ओका पता ही ना लागे। चलती यार, तुम लंठाई मत करती। का बा, ई लंठाई का बा? लंठाई। अब वही ज्यादा अलबी तलबी बोलबे ना, तो देव दुई ठूसा सही हो जाबे। एमा इंडिया या एक भारत कहत हन। ढंग से चला, खोज चला। तुम बात कैसे करती मुझसे? बात नहीं, घंटा। ढंग से बैठे खोज बैठा, नहीं ये भाई 56 कोस टहरबा बैठा ही। अंग्रेजी में बात करत रहत है जौन। चलती, मुझे भूख लगती यार। अरे भूख लागत यार, तो चला धक्का लगावा और लेके चला। चलती, बैठती। हाँ, हमार गाड़ी ऐसे चलत है। इसमें मेरा क्या फायदा होती, तुम बैठ के जाती, मैं पैदल जाती यार। अरे ये क्या ऐसा रूल है हमरे हियाँ? ये खड़खड़िया होती। हाँ, हमरे हियाँ जे सवारी बैठत है ना, वो धक्का लगावत है, तब तो हम लेके चलब, तू चलाए ना पउब्या। चलती। चलाओ फिर। चलाओ। रुकती, मेरे टॉयलेट लगती। का बा टॉयलेट? टॉयलेट एक नंबर, एक नंबर। हाँ, एक नंबर कहा तो तोरे हगरिन में तनी हियाँ दबाया, हियाँ जौन जौन बिगवा है कि ऐसे खाई जी है तो का सोझे। बिगवा क्या होती? अरे तो ये जहाँ वहीं जाबे टॉयलेट करे ना, वहीं तोका गायब कर देइहैं। बहुत तेज लगती है यार। हाँ तो लगती है तो जा हगनी मुतनी कह के आवा, 1 कोस दूरी जाए के पड़े। अरे कहाँ जाता है? हुआँ लील गाय लंबी लंबी सींग वाली है। ये क्या होती? अरे, ये क्या होती? अरे ये खा ले तोका पता ही न लागे। मैं होती तो हाँ धोती में चली जाए। मेरे तो बंद होती सब। हाँ तो तोहार सब मुतास धोती में रह जाए। और चलाओ, पीछे धक्का लगावा, ज्यादा न बन जा। चलती। हाँ चलाओ। यार रुकती, मैं चलाती। एका चला लेबे? हाँ, मैं दुबई में इतनी बड़ी बड़ी गाड़ी चलाती। आवा, ले चलावा, पकड़ा, चलावा। तुम्हारे यार चलाने का ढंग नहीं होती। तोहरे ढंग है, तू चलावा। चलो, चला, हम तो बैठती। मजा लेबे करब। धक्का देती यार। अरे चलावता नहीं है, मैं सौरभ कहा था, हम दुबई में बड़ी बड़ी गाड़ी चलावत ही, गाड़ी नहीं घंटा चलावत है, चलाओ। इसका हैंडल कैसे होती? ऐसे ऐसे होत है, जैसे है, चलाओ। मैं? हाँ, चलाओ। इसको जाम पकड़ती यार, कैसे? जाम नहीं तो जो बचाती मुझे। अरे यार, कैसे चलावत है? इतना कहा था, दुबई बड़ी बड़ी गाड़ी चलावत है। हे हे करे यार, बिना मेरे मतलब लग जाती है यार। लाग नहीं तो घंटा जाती है, हमारी गाड़ी गिरा दे, बताओ। ये का कौने ढंग से बनवाए रहे, मारे तोड़ के बाहर जा, ऐसा करा तो हम लोग ना जा। हमारे दे भाड़ा स्टेशन से हियाँ तक, अब चल दिया चुप्पे हियाँ से। मैं यहाँ से कैसे जाती? हमसे मतलब नहीं ना। मारे हमारा साइकिल तोड़ के बाहर दे, हाँ। ऐसा करा, हमार ही ही ना करा, हमार दे दे भाड़ा चुप्पे इज्जत के साथ, और जैसे जहाँ से आ रहा चल दे, नहीं तो सीधे अमेठी स्टेशन छोड़ब तोका। भाड़ा क्या होती? अरे पैसा, पैसा। इसको डॉलर बोलती, डॉलर हमारे अरे यहाँ। तोहरे हियाँ डॉलर बोलती, बोलता, हमसे मतलब नहीं ना, पैसा द्या। कितना होती? 200। 200 होती? हाँ। ई 100 लेती, ई 200 लेती। ई कावा लेती देती, ई हमरे हियाँ नहीं चलत। हमरे हियाँ पैसा चलत है, डॉलर फालर तोरे हियाँ चलत है। मेरे पास यही होती। अच्छा, यही यार, तू चल दिया यहीं से, हटा, भगा यहाँ से। मैं कैसे जाती यहाँ से? जैसे जा, तू जहन्नुम में जा, हमसे मतलब नहीं, हम जाते हैं। ये साला मुझे छोड़ के चली जाती यहाँ से, मैं कैसे जाती? मेरे लग भी जाती। हमारा दोस्त आवत है सऊदिया से, पता नहीं कहाँ पहुँचे, तो बताई, रवि को बुलाई तो बताई। कहो रवि। हाँ मालिक, बताओ का सेवा अरे करी? यार, गंधात है का, दूरी रखा करा। तेल साबुन देबे ना करबे, बताओ तो चिरकुटाई वाली बात करबे, वही हाल या तोहरो। का मने मन बरबरात है तू? अरे कुछ ना, वो नौकर के बारे में बात करत रही, बताओ। हमारा दोस्त आवत है। हाँ। जाए के ओका फोन लगावा, कहाँ पहुँचा है? ई बतावा। हाँ। दोस्तों फोन लगावा का, मेहरारू फोन लगावा का है? फर्जी बात ना बोला करा, जा पहले फोन लगावा का, कहाँ पहुँचा है। ठीक है, जाते लगावा। तुरंत जा ही लगती। ठीक है, एकदम चिरकुटे। एक से एक साले नौकर पाल लिए ही, का बताई। गोरी गोरी गोरिया, बाली बा उमरिया। ए, हमरे मालिक को चिरकुट कहाँ बतावा ला? का तो फोन लगावा जात है, का ना जा फोन लगावा। चली पहले अपने औजार निकाली। कहाँ रहा औजरवा? ओहो रे, साला निकल गया, जन्नत है, जन्नत यार। लंबा लंबा। चल भैया। गोरी गोरी गोरिया, बाली बा उमरिया, यही उमरिया में चढ़ बैठे। जीजू, जीजू। ओहो, ओहो, ओहो। हाँ। चली देखी, पता नहीं फोनवा लगाई सार कि नहीं, का करता है, देखी तो बताई। हिया से चाल गइलू तू हमरा के छोड़ के, हम तो भुलाई गइन तू का। ई का करता है बे हियाँ? कहो। हाँ मालिक। तू फोन करा था, फोन लगाए नहीं पाया? अरे मालिक, तू नंबर थोड़ी मिला कह रहा है। हम तो सोचे लगा। जा लेके आओ। मालिक, काहे का? जा लेके आओ, चौराहे ला खड़ा है, जा लेके आवा। मतलब कि रवि कोनो इज्जत ही नहीं बा घरे में। चलता ही घरे लेके आवा। ठीक है, चला। आवा लेके। बतावा ले, हमारे मालिको ऐसे हैं, बतावा ले, नौकर कोनो इज्जत ही नहीं बा। जैसे हम सब इंसान ही नहीं। फोन आवत है। हाँ जानेमन, बतावा। ना है तो का लाली लिपस्टिक में बसे पाऊ। पता नहीं मुझे कहाँ छोड़ के चली जाती हो, कोई दिखती भी नहीं यहाँ। ई कहाँ के चमार मंगता है? तुम कौन होती? तू के है? मैं शेख साहब होती। कहाँ भैया? दुबई से। बहुत सही, बहुत सही। कहाँ जाता है? अपने दोस्त के यहाँ जाती। तो दोस्त के नौना का है? सागर। हाँ, चल, हमका नहीं भेजे ना है। वो भेज दी तेरे को? हाँ। लेकिन चल, चल, चल। लेकिन चमार मंगता लगता हो, चला। ये चमार मंगता क्या होती? अरे भेड़िया, भेड़िया, सियार। ये सियार क्या होती? चलो। कहाँ ले जाती मुझे? जंगले में।